मजा आवत है। हाँ। अरे बस, बस, बस। ये सढ़ुआइन। अरे नदी गाड़ा, हमका छोड़ के सढ़ुआइनी के दौड़ा बाटे। रुका, हैजा गाड़ू, तोका बताई थी हम। बस, कट दे। तू के हो? अच्छा, अच्छा, आवत, आवत। अरे भगवती गाड़ू, तोहे मेहरारू न वही हम। कहाँ लाग है? कहाँ लाग है? नदी गाड़ू मारे गोड़ तो तोड़ डाया। अच्छा, आवा, आवा, अच्छा। सढ़ुआइन। अरे जीजा। सढ़ुआइन। अरे जीजा। दीदी। बहिनी। दीदी। अरे सढ़ुआइन। तोहन दूनो कौनो लाज शरम है कि नाय? मारे यहाँ, मारे यहाँ नाक कटाए देबे यहाँ। का कटेगा ता नकिया? अरे नदी गाड़ू, बेइज्जती केतना होए, गाँव देश के मनई देखिए का कहिहैं? का कहिहैं, कहिहैं तो वो जीजा साली हैं तो और का कहिहैं? हाँ, जीजा साली हैं तो ऐसे कहूँ नहीं आवा जाता, मेहरारू का कबो ना कहूँ नहीं होते यार। आओ। नहीं, तू रह दे। अच्छा, तू जा, हम जाते घरे। घरे का करे जाबे? अभी ना हमका लिजाए जाया जिन, ठीक है? तो अरे, तू बैठो ना। अरे जीजा, हम नहा के चाय पकौड़ी लेके आओ। नहा छोड़े, इतना दिन होई कि मुलाकात करे। का होता है? पूछ रहा, ये हाल चाल पूछे, हम कहे बाबू कहाँ बाटे? नहीं तो हम हाल चाल पूछे बिना बाटे, ठीक है? अरे, ये कहा तने कि ना बैठा जीजा, हम नहा के हाँ, तो जा, जा, जल्दी नहा के आवा। कहते ये, हाँ। बाबू कहाँ बाटे? बाबू ही गाँव ही उनके जोखना खिना। जाए देखी तो बुलाए आई हम। जोखना खिना? हाँ। का करे? अरे, उनसे ना बहुत पटत है। अच्छा। तो उन्हीं खिया जात है ना, पर मन हल्का करे बिना बोल बतला लेत हैं, तनी जुआन होइ जात है। अच्छा, अच्छा। हाँ, तो ठीक है, तू बैठा, तनिक हम देखी बाबू बुलाए आवत हैं। अच्छा, ठीक है, देखा। अच्छा, तो देखा, हम आवत हैं। चलो, नहा के आई तब। ओ भाईवा। हाँ भाई। कहा तई है, ईंटा गिरवाए यार, ईंटवा ठीक ठाक है। हाँ, बहुत ठीक है। हाँ, ये घरा बनवावा, काहे थोड़ी गड़बड़ाई रहा। बनवा लिया, सही है। ठीक बा ना? हाँ, हाँ, ठीक है। हाँ भैया, यही में यार, देखे हम कहे कच्चा उच्चा तो नाही बा ससुर। नहीं, नहीं, पाका है। पाका है? 2 नंबर ईंटा यार। अब का बताई, बहुत व्यस्त चलता ही, बेटी बेटी बियाह करे का है। अच्छा। हाँ, बस। बाबू नमस्ते। खुश रहा, खुश रहा। चाचा नमस्ते। अउ का हाल है चाचा? ठीक है। बाबू, हैं? चला घरे, तोरे मेहमान आया है। मेहमान, उ पगलंठवा आए बा? हाँ, आया। बिटिया, उ पगलंठवा है, कैसे झेलत है तै? का करी बाबू, जब बियाह कराए तो ना जाने, हाँ? अब का करी, वह पहटुआ फंसा दी हमका, कहीं बहुत बड़वार घर बा। अरे बड़वार केतनो रहे सार, जब बेटी दमादे ठीक न रहे, पगले, तो का करब? तो का करबे, अब जौन हमरे नसीब में रहन तौन मिला, अब जैसे झेले का है वैसे झेले भाई। चलो ठीक है, झेल दिया, चली देखी। चला। आज बहुत बकलेला बिट्टी, चला। चला भाईवा देख ले। बाबू नमस्ते। अरे, नतिया रे। देख लो बिट्टी, सही कहत रहे ना, ई सही बकलंडा है। अरे सही यार, तू पगलंठा एकदम है, हम तो कहे गाँव देश में इज्जत बनी रहे, मारा था हमारी इज्जत धो देता। और मार, और मार, और मार। चल। ले, अच्छा। ये फोड़ डालत यहाँ। तू अपने नैहरे बुलाए के तो हमका मरवावत क्या है? हमार तोसे जीव बिजाए के बा नदी गाड़ू। अच्छा चला बैठो प्या। पानी तू बता। चला फिर बैठा। वही जो कहा छुटकी बिटी वाला ना, वही ताड़त है। देख लू। फिर एक ये पगला वाला काम करत है। आदत ही खराब बाटे, हम नहका एक हियाँ ले जाए के आए हैं। ये आप अपने घरे रखे रहो, हमारे खिए कब लिए जाओ। रखे रहो, हमारे खिए कब जाओ। अरे हमार बेइज्जती करा दिए थे, चला। का हो सढ़ुआइन? देखात तो ना, ना कहा बाटे। मजा आवत है। हाँ। खूब मजा आवत है। बहुत। कौन कलर के पहिने हैं? देखात बहुत नीले कलर पहिने का। अच्छा रुका, रुका, हम देखी तो। देखो। नहीं, देख ले, देख ले। नदी गाड़ू तो का आज। रुका, रुका जीजा, पनिया लेके आवत हई। तू हमका ना देखे। का हो बेटिया? अरे उ सोनिया नहात रही बाबू, एक रहन ओका झांकत रहन दरवाजा ताई। तोका पहिले बतावत रही बकलंडी बा, तबे पड़ोसी हंसत हन। तो हाथ रहे पड़ोसी देखत या केतना हंसत हन, कहत हन कि एके दमाद की बकलंडा साला कुल बेइज्जती कराए देवत, बिटिया का लग चली जाऊ आज बाद आऊ जिन हमरे हियाँ। एका नदी दौड़े। और मार, और मार। नदी गाड़ू। और मार, और मार। चला तोका नदी गाड़ू, अब हम इन्हें एको मिनट न रह। अब तहूँ पगले के साथे रह, पगला ये है, चप्पल लाके चल, भाग, चल जल्दी घरे। बोले और चली जाऊ बोरिया बिस्तर बांध के। तोहरे घर में वैसे ना रहब। एक जनी जौन यहाँ सोनिया, ओकर देख के तो और उनका दिमाग खराब भा रहत है। का जानी कौन जादू हरदम करे रहत है। दिमाग खराब रहा, पगलेंठा लाबू तो खराब होए, पागल सारे वैसे ना। तो बियाह तू ही करे है गाँव। अरे हम का जानत रहे, तुहूँ तो कहू हमका चार चौक, हमका ड्राइवर चाही। हाँ तो ड्राइवर चाही तो उहे का करबे, जैसे पाउबे उसे ले जाबे, कह देबे। अरे तो का हम जानत रहे, गाड़ी बढ़िया चलावत रहा, तब बढ़िया बोलत रहा, हमका का पता बीच में पगलेंठा बाई। केरेक एकदम। केरेक बात है। चल, आ जगह पकड़े, भर्ती कर दे अस्पताल में की। सही हो गया, तबे लिए का उठ, चल। ए जीजा पकौड़िया, अब मजा आइला चप्पल खाए के। अरे खाए के जा जीजा। अरे हमार, हमका ना चाहिए तो पकौड़ी भाई, तू रखे रहा। जीजा खाए ला। हम खाबन करब।